है? के बा है? ए, ये सार कहाँ से आइ बा? अरे यार, ए, ए, पकड़ ले। ए बे, चल, चल। अरे यार, कहाँ से आ गई सारी? अरे, छोड़ अब ना। अब है, तोका हम भाई मारे लागब, बता देते। हाँ हो, लहाए तो है धनवा सार नहीं के एकदम। का यार साढ़ू, तुहूँ सड़ा भात खाए है का? धान देखत है। तोहका रोकत है कि खेत देखे जिन चला, लेकिन हियाँ ससुरारी खेत देखात लागी है तोरे ना। अरे यार, घरा बैठे बैठे यही लागत हमके खेतवे घूमि आवा जाए, अपना देख के चलते नहीं बाट्या। ले ले, निपोर दे हमका तू। हाँ, हम ही निपोरते यही तोहका, गिरत अपना है। गिरत अपना ही। अरे तो वहीं बैठा रहा जात, घर का दिक्कत ये रही ही। कैसे तू गिर गिर परता? हम कहते झुरवा कहीं आवत होते बनाई के। मतलब एक ही झूरा है, हैं? अरे पानी बरसा है, हम कहती घरे फिर बैठा होता जिन औते, अब एक ही किनरवा के जाबे सरके ना। तोहूँ तो लुबलुबा रहत हो कि चला खेत देखे आई। एक दाई कहे, फिर ओकरे बाद कहे बारिश होती है, तो ई बार हम अकेले चली, का करे पिछुआ चलावत आ तू? ये जौन बाटी कहीं चला चला घूम आवा जाए। एक बात है साढ़ू, हमसे ढंग से बोले। का बोलत है तोसे हम? आय, का बोलत है? ऐंठा जिन ढेर हमका। बात है, चुप रहा तू, सबको देखता, चारू कइती मनई लखत ना बेइज्जती होए कि इनके दोनों जीजा हैं, खेतों में आके लड़ता, तू सब घर त घर सेवरियो में जात जनमावत। अरे हम पूछ के गलती कइ दिन, फालतू इनका लिया के हुए भाई। तू तो लखत हम निपुर जाई, हमार गोड़ टूट जाए, आराम से लेके सड़ुआइन घूमी। अरे तो हम कहत ही वो तोहका ठेलेन है, जौन तोहका निपुरे के लखी है। आवा चला हाथ पकड़ा के लिया चलती घुमाई दी खेत। अरे तो रहा जा, चला चलता ही हम, ठीक है ना? अब चला घरे, तुरंत निकल चला हियाँ सब। अरे देख ला खेतवा अब आ गया है तो। मतलब लखत यह है कि और एक आध गोड़ हमार टूट जाए। चला, हमहू जात रहबे, आधे खेत घूमे रहे हैं। चली यार, बड़ी खेत देखे वाली बनी है। चला। देखिया बच के। सुना। का बा? कहाँ जात बाटे? जात है उन्हें दीदी के देब ना सड़िया लावे। कितने के लेबे? सोचत है 2-2 हजार वाली ले ली। हम बताई 4000 वाली ले ले, हाँ? और बढ़िया बात यह है। ज्यादा ना मूड ना खराब करे, बता देते, 500 रुपया वाली लेके आया बस। काहे 500 वाली लेके आई? तू जात हू अपने नैहरे, जौन आटे जाके बेरावत हू, जौन आटे 2-2 हजार के साड़ी, अपने अम्मा कह दे ओकरा, उन्हू दे दे ओकरा 200 वाली। हाँ, तो हमरे अम्मी खुशी से देत ही अपने, ठीक बा? हाँ, तो का हम नाराज होइके देत ही का? तो हम ना खुश हई ना। अरे तू ना खुश या, ओसी का मतलब है? अब हियाँ तैयार हो, तुरंत निकल लू घरे, बता देते, अब रहब ना हियाँ हम। चला ठीक है, खाए पी लीन जाए, चला जाए। तोहका छोड़ब न, तोहका छोड़ब न। कवन आई सार कहता तोहका छोड़ब ना? अरे हमका का पता के आटा है? बिना जाने तो कहीं कहता है। कहत ही ना पता है। तोहका छोड़ब न। के है बे? हैं? मारा भाई, भाग गया, अब तोहका छोड़ब ना कह के करती है। तोहका छोड़ब न। अरे, तो केका ना छोड़बे ते, हैं? केका ना छोड़बे? तोहका ना छोड़ब। अब भाई गिराए के मारा भाई, बताऊ देते ही। तोहका छोड़ब ना। अबे होश में रहा, नहीं तो भाई बताउब तोहका हम। तोहका छोड़ब ना। हे भैया, जिन अरबिझत जा, इनके पहिनावा से हमका कुछ ठीक ना लागत है। पागल हो गया का बे, मेंटल आ का ते? के पागल? पागल तू, तोहार खानदान पागल। तोहका छोड़ब ना। अरे, अरे, चली जाते जवन काड़ी है, बड़ी ले मारब जाए गिरबू, हमर भाई तोहका छोड़ब ना कह के। साढ़ू भाई के जड़ दिखा बही। तोहका तो ना छोड़ब। चला यार तू। निकल चल, निकल चल। तोहका छोड़ब ना। भाग। हट जा, नहीं तो भाई। हट। चल, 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 निकल, भाग, चल, आओ। चला यार। तोहका छोड़ब ना। कहाँ गऊ? सुनत यह? का बा? यह बा सड़िया ला, लइया रखा। और कहाँ गए जीजा हरे? जीजा रे खेते गा बाटे। खेते? हाँ। चला ठीक है। सड़िया देखी कैसे लाए बाटे ने। ई तो सड़िया महंगी वाली लइके आइ गे बाटे ने। एकई देखी तो। हो तेरी, दुई के दूनो इतनी महंगी महंगी साड़ी लइके आए बाटे। रहा तो चलते अपने केम से बदल ले, का जान पइहें का ए। देवाई थी इनका महंगी महंगी धोती हम। बता, सड़ुआइन खेत देखे ना आई, आ तू ज्यादा लबलबान रहा, तू खेत देखे बिना। अरे, तू खेते में आए रहा हुआ सब्जी देखे। का हो साढ़ू भाई? हाँ। काहे इतना गुफार बोलत है यार? का गुफार यार? अच्छा कहत ही? हाँ। तनिक तू दू जने चलता, तनिक हम दतहा काकी से नहीं मिले आई। अब आहे मिलवाउब तोका दतहा काकी से। अरे बहुत मानत ही हमका, वही ना जाब ना बाद में ओरहन देइहें, बिटिया आए रहू हमरे खियाँ आऊ ना है। तू उनका ओरहन दे द्या। चली यहाँ दतहा काकी, दतहा काकी बस काकी नहीं है, उनके कुछ और यहाँ बिटी उटिया कहूँ। अच्छा फालतू बोला ना, ठीक है ना, तू अपने तलाश में हमेशा रहत है, चला अब। चली यार फालतू। का सो जीजा, बड़ा जल्दी लौट गया है यार। आ यार, मुद और मुद खाए लेके रहन। का यार, मुद खाए ले यार। ए निपोरी बैठा रहन इनके यार, कीड़ा काड़ा डाली जाए, चला गए खेत देखे हमका। हाँ, तो का दिक्कतिया भाई? का दिक्कत बा यार, गिर पड़े यार, लाग गए हियाँ। अरे, तो हिसाब से चले चाहिए, जानता है बारिश भय है। अरे, तो बारिश भय है, कौनो हियाँ मीटर लगा जौन हिसाब से ली यार अब। अब गए रहन खेत में कोहड़ा देखे, अगर फरा होत ले जाते दुई ठी। अरे, तो हमसे पूछ ले होता यार, हम बता दी बोए यही कि नाय बोए यही। सारा नहीं के बहुत ज्यादा बोलता है तू अब। अब एको मिनट हियाँ न ठहरब, तुरंत चल, ये निकल घरे भाग चल, अब बता देता ही हम। हाँ, शाम तक जान बाजारो तो करे होए तो का? कह दे साढ़ू मुँह बंद कर ले, नहीं अंगुरी डाल दे, ऐसे खच्चा थे बता दे दे। अरे, तो का गलत कहते ही यार? हाँ, एको मिनट देर न लागे, हम भुलाइए अब। अरे, झगड़ा लड़ाई ना करा यार, चार आदमी लखिए भाई, जानता दिक्कत होए। चला, चली घरे, चला। अरे, तो जवन मर्जी करे तवन बोली है यार। अब हेमा गलत का का यार साढ़ू भाई, इहे तो कहे बाजार जाबे शाम तलक। अरे, हम कहा था, वो सब्जी उगा के बाजार में ना बेचत, का खावे तू सबके, बतावा? भाई साहब, करब कोनो बेकार चीज आ का? हम शपथ लेत ही आज बात का होती ससुरारी आउब ना जब यही है तो। अरे यार जीजा तू यार चला। अरे यार हटा यार, ई कवन मजाक होत है? मतलब ससुरारी आई इज्जत एक पैसा खोते नहीं आया यार। अगर हम जान जब तू आवत है ना तो हम खुदे नहीं आउब यार, आगे पीछे आउब। अच्छा। यार एक काम करा भाई, हम कहते माइक ओइक लाइ दी, पूरे गौना में अनाउंसमेंट कर दे, फलाने मतलब फलाने के जीजा आए हैं। अब इनका वैसे इज्जत नहीं, इनके कौन बेइज्जती न होए। हम कहते हैं हमारा तुम्हारा रिश्ता न रहे, सड़ुआइन अगर रिश्ता रखे तो वही साथ रहे, ना, ना रहे अब वही से। काहे ओसी रिश्ता रखबे, हैं? काहे ओसी रिश्ता रखबे तू? काहे ना रहे? रखवाउब तो ओकर रिश्ता। अरे हम कहत ही घरा चला, चला, लाठी दे दी, दुनो जने मूड़ फरौगल कइले। हाँ, हाँ, सोचत ही मतलब हम फंस जाई। फंसे के ना भैया, सब खेते गएन किचाइन करे लागे, हियाँ बीच गाँव में किचाइन करता है, बेइज्जती तो होए चारू कइती। अरे तो हियाँ मूड़ फोड़ दइहें पुलिस आए के कब मतलब पकड़े हमइन के तो। ए सारे जब व्यवस्था करे हम चलते घरे महू। चला आवा, चला, चला, आवा। हाँ, चला था ये ही। कहो जीजा, आप कब आउब्या? कैसे पूछा था? अरे तुहिन से यार। हाँ, तो बड़के छोटके नाम लइ ले करा। हाँ, तो बतावा कब आउब्या? अरे का अउबे करा, फिर जब बोलउबे तब अउबे। एक काम करा, चला गड़िया निकारा, हम तैयार रही। चला। और काहे मुँह ना ढाक के बैठा है तू? अरे हियाँ एक एक मनई जरे वाले पड़ा है तो का करी? हाँ, गोर ओर हमारा नजर उजर लाग जाए। चला निकारा गड़िया। तनी काजर लगाई दे ओकरा के। हाँ दीदी। का भैया? ये बताओ, धोतिया ला रहे हो, का पहिन ले के रहन है? का धोतिया पहिन ली भैया, भाभी के बोलाया दुई आखर बोलबे ना है भाई, कान के यहाँ बाटी। अरे कहाँ चली गए बाटी? पता ना। कहाँ गओ? सुनत यह है? तो भाग तो ना गई हो। यार, यह कहबे यार, जात जात। अरे, जब देखात ना है ना तो। अरे, अब होइहें घर में कतौ काम धाम करत होइहें, तू तो यार, मतलब, बगैर मेहरारू के हमका कह देवइया। का भा? ई बतावा, धोतिया ओका देखे बिना लाए ही, जब ऐसे चली जइहें तब देबू? तो का हमका बताई नहीं, का हम जात ही? अच्छा, धीरन बोलू, बता देते हैं। दुई आखर बोलाई, सुनाए ना, घुसरी रहबू ही कमरा में। चला तू गड़िया निकारा। अच्छा। हाँ, चलते ही। का बा, कुछ गिर गया का? जुतवा। जुतवा तो कुकुर उठाए लइ गया। अरे तो का अंदर धइ दे के चाही, बतावा कि हम जूता ले रहे का, इतना महंगा हमारा जूता कुकुर उठा लइ गया। अरे, जब जूता धोबे ना, गंधात रहे त कुकुर उठाए लेके चले जाए। कह देने यार, मुँह बंद कइ ले आपन, हम बता देत ही अब। अरे यार जीजा, काहे इतना परेशान होता है, दूसर लइ लेहा। अरे मान ले, उहे एक्के जूता रहा, बाजार जात रहा वहीं पहिन के। अरे हम कहत ही काहे हमेशा बाजार बाजार रटे ना हा तू सबके, उ बेइज्जती करता है फालतू। अरे तू पैसा वाला बना हा तो तू पहिरा, ठीक है कि ना? अब यार देखा, हम कौन कौन हम बेइज्जती इनके करते ही, बोली ना हम तोसी। अरे तो जिन बोला ना, तोसी ना जमतिया उनके तो जिन बोला। फिर एनहु कभो ना बोलही, हमहू ना बोलब। अरे यार, तोहा दो जने के पता नहीं का यार। अरे तू भट्टा कोलिया में जा यार। तू जा भट्टा कोलिया में, समझे? तू जा। अच्छा काम करा, चला तू गड़िया निकारा, अब झगड़ा जिन करा, चला अब घरे, अब छुट्टी है। गड़िया निकालत ही हम, बतावत यह जूता माप चली गया, बतावत यह बे तू। अरे लैला फिर चला, अब निकारा गड़िया। रहा, हम दे देते ही। दे दे, तू ही दे दे। ला। ले दीदी तू। दीदी सड़िया पहिन ले। का सड़िया बदली भैया, अबहीं तोहरा जीजा फिर हमका बमक जइहैं। केथा बिना जीजा बमक जइहैं? इतनी महंगी धोती हम लइके आए ही, पहिन के जाबू तोहरे गौना वाले देखिहैं त हमरे नाम होए। अब पता ना नाम हो, गारी सुनबे। हम कहत ही जब दीदी मना करत बाटे ना पहिनब धोतिया तो रहिन दे ना, इतनी महंगी धोती लाए बाटे, अबहीं कतो गिर जाइए, खराब होइ जाए। चला रहा दे, न पहिनिए तो। ए, क्या बा भैया, बचावा यार। अरे। अरे जल्दी आवा यार। कहाँ तू जाती है? जाए दे उनका। अरे यार, ए भाई। क्या बा है? ए! ये सार कहाँ से आई बा? अरे यार। ए, ए, पकड़ ले। ए भाई, चल, चल। अरे यार, कहाँ से आ गई सारी? तोका छोड़ब ना। अरे तो भाई मारे लागब तोका, बता देते हैं। खड़ा। तोका छोड़ब ना। कवन आई सार आ गया भाई ये यार? अरे यार जीजा शांत रहा यार। अरे यार, ले, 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 देखा था हमका एकदम यार। खड़ा हो। हट। मार साले के पहले का यार, मरबे। अरे तो का मारी यार, ई पागल आ साला। अरे तो पागल आ, हम ही पाए बा। सार तबान वो मिला रहा है यार। अरे हाँ। ए, पगली, भाग जा, भाग जा। तोका छोड़ब ना। चला जा ना, मारे लागब भाई हम। तोका छोड़ब ना। तोका छोड़ब ना। असल में यार जीजा जानता है, एके दिमकवा खराब होए के ओमा कारण है। एके एक ही रही गर्लफ्रेंड, ई चला गा रहन मिले, तो ओके बपवा गा जान। ओकरे बाद इनका मारिस पीटिस खूब, बान्हियो देहे रहन। ओकरे बाद ना वही जौन इनके गर्लफ्रेंडवा रहिस, वही से इनके हथवा में राखी बन्हवाए दिहिस। ओकरे बाद बिजली के तार छुआए दिहिस। तब से इगा पगलाए, उहे आज एका देखत का तोहका छोड़ब ना। अरे तो यार, हम ही पाए बाटे, अब सार नहीं क्या हियाँ ला जाइली ससुरारी देखत हो, वही ये मैं। अरे तो यार, तू यार हुआँ से पहले निकल ले, तुक तुका एक बिक्की लइके। अरे तो निकली ना हम बिक्की लइके यार। हम कहते ये चला नहाए ले। हाँ, नहा ले, अब रहा, ओकरे बाद जा। अरे नहा अब ना हम होए से। कहो साहिब, इतना बारिश कम होता है, जौन काल कलौती खेलत है तू। ये यार। काल कलौती खेलत ही हम। अरे देखे तो दूजने जुटे रहे। अरे अब यार पगला रहा। अच्छा। चला निकाल देते हैं बिक्की। अरे ने एक मनई पड़ा हाँ यार। अरे तब ऐसे जाबे? तो का करी, कैसे जाई हम? अरे नहाए ले ना अब। ना नहा, वैसे निकलब। गड़िया मा निकला रस्तों तक वापस तू। आवा। आ देखू ना, गिरबू तो हो जाबू एकदम तू गोलैया। अरे यार जीजा, चप्पलवा तो पहिन ले। अरे भाड़ में जाए, कुछ ना पहिरब यार, जूता तो हमारे कुकुर लइ चली गया, तोरे के अंदर तो है ना पउबे। अरे यार, अब का बताई, हम कुकुरियो हमका लागत पगलाई गए हमरे गौना के। अरे हम कहत ही, नहा वहा कपड़ो चेंज कर ले ना, अभी हमरो छोप लागे चेहटवाई। मतलब तोहरे चेहटा लागत ज्यादा टेंशन है, हैं? अरे बिस्तरा लोट ले यहाँ तो। जीजा काहे खिसियाई गए इतना? पागले तो रहा हो वो। अच्छा शांत रहो। अच्छा ये बतावा, तोका माई के यहीं उठा के दई मारे तो तोका नीक लागे? तू का उ जानत रहा, तू ही एक दमाद है। अरे तो तू कहा था शांत रहा ना। हाँ तो ये तो गुस्सो ही लाग गा है। बिस्तरा। सारे सुखान मशरूम में से यहाँ कान के यहाँ गर्लफ्रेंड ही बनाए बाटी। स्टार्ट करबे? अरे यार, अब हम ही स्टार्ट हो करी। रहा दे, रहा दे, जिन करा हो। कैसे बैठ के चलब, हम तो ये सोचत है, ले धरा बैगिया। ए सड़वाइन, दोनों कहती गोड़ कैले। तू अपन मुंह बंद के रहा। अब पूछत यहाँ कैसे बैठ चलब, बताओ तो यार, साढ़ू तबो गुस्सात है। तू रहबे आज जीजा? ना है, चलते मऊ जाती गड़िया लावे। अच्छा। ले धरा बैगिया। लावा पनिया धोइन ली तनी के। हाँ, धोइ ला तनिक, चला ना अभी रस्तों में जे देखे हँसे। हँसे वाला कामे भया हियाँ, जाना होली खेले आई हम हियाँ। तो चला। अरे का केउ जान के तोहका होली खेलावत है? नलको अब चलाओ ही। केस बुआ, राखी बांध के बहुत जल्दी चल दिहू। के अटे? अरे, ई गौने के हमरे भतीज लागे हैं। कहो, मतलब बुआ जाती हैं, बुआ से बोलत है, बहुत मया है ना, फूफा है, उनका ना ध्यान देता है तू। अरे यार फूफा, काहे गुस्सात हा? जय राम। जय राम, मतलब पूछब तब बोलबे, आए? अरे नहीं बुआ, रहतू आए रहू 4-6 दिन। काहे रहा है? काहे रहा है? तोसे कौनो मतलब है का? अरे नहीं यार, नैहरे आए हैं, रहा यार। तो काहे तू रोकत है जब नैहरे वाले ना रोकेन तो? अरे तो हमार सबके बुआ ही, कहा फर्ज रहन है। बुआ ही जा लिए चला जा, जा। चलबू बुआ, हमरे खिया चला रहा। नहीं भैया, भाग जना तो भाई, तो बहुत मारब हम। यार फूफा, फालतू गुस्सात हा तू यार। जात रहा तो टोक देबे, बैठे।